का दीदी, का करत हऊ? दाल बीनत हई, तवन तू सभी आनक का के है, तुहू नाहीं देखानु, सोए रहो का? लेटी रहे तब का करी, मार बनवइये तो है नी। अरे भौजाई, वो आपन भौजइया दुलहिनिया आन ले, भौजाई बहन पता ही नाहीं चलता, तोहके आने तोहरो नाहीं पता चलता। अभी दाल वाल हमका बीन दे, दुलहिनिया के बोलाई दे, ले जे नावे हो आया। अब हमहिन जवन बा दीदी खाना बनउबे तबे खाना बने, नहीं खाना ना बने। नाहीं बनाई मार दुलहिनिया के हाथ साथ बटाए लिहा करा। ये कब का बीनत रहे जानो, बीना। चला अच्छा, तब ठीक बा है, तब हमके खाना वाना देवाई दे तू दुलहिनिया से, खाई ओई लेई थी। हाँ, तब मांग ले दुलहिनिया से, देखा खाना वाना हो, और तो सब खाए पिए रहेन। अब तू खाए ना रहो का? नाही, अब कहाँ खाए है? अरे भौजाई, खाए जावा कर, जानत हऊ, अब आई हो रिश्तेदारी नाई थी है, होए के ना गए अपने, अरे दीदी के खाना ही नाई पावा। अब दीदी के पतोह बा, पतोहिया दे खाना तब खाब कि अपने मने से जा चूल्हा के निकाल के हम खाई लेबे। दुलहिन आऊ, ए दुलहिन। का मम्मी, का हवई? अरे खाना मांगत है तोहार मामी। खाना? खाना? हाँ। कहाँ बाटे? खाना चुक गवा बाटे। तो मामी खाए ना रहे का तोहार? हम का जानी, पता नहीं कहाँ दिन भर लकलकात रहती न, उनके खाए चाहे ना सबेरे। अब लकलकात है हम कि घरवे में रहे, हमके जब खाना बना तो देहू हमें खाना खाई दे। हम जोहतई है, तकतई है, अब मामी तोहे मांगे चाहे ना। अब चली हम मांगी खाना, कि हमें खाना दहर, जेकरे बियाहे गौने, जेकरे घरे मनई आवत है, शादी बियाह परब है, खाना सब दे, अपुओ देत ही कि चली हम रसोइया में निकाल के खाई। अब हम जानत ही तोहे भूख लगी कि नाहीं लगी बा है, तोहे कहे हो तू पतोहिया निकाल दे, तब निकाल दे होई। तब जा हमके खाना वाना बनाई उनाई के लेके आवे। जानू, हाँ। आज चावल बीन दे आई और जाके के फ्राई कर दू। ठीक बा। बनाई तो काढ़े जानत हऊ, अब आई हन भौजी हमार, तब सादे दलिया न रहे। दा बनाई देती अब मामी तोहार पता न चले, सही में बतावा, अब इनकर पता जता न चले तोरे मामी के। अब हमारे सबके कहीं कुत्ता गए तो न खाने नहीं पावा नंदिया के यहाँ। हाँ, तो दाल चावल बनाए रहे, आज खाए चाहत रहे हैं। इनहो के रिश्तेदारी के आई हन, तो इनकर रिश्तेदार का बहिन वहिन कुल आई हन, कौनो तो नहीं खाना लपिया के बनवत हन, के अच्छा लपिया के बनाई ले। के बनवत? तब हमने तो बनावत है, कुल मिला लपिया के। देखा, चूल्हा के खाली तुहिन भर हऊ, तो बहिन वहिन कुल सब बैठी हैं घरे में, चौड़ा मारत हैं, वैसे बनवा ली तब गई ने घरवा में हवा ले। चंद्रा करे हैं। दा मम्मी जाई बनाई। हाँ, जा बकबकावे करी। जा। गई बनवाई दुलहिनिया जानू। चला ठीक बा है। गई बहिन बनवाई खा, फ्राई उराई कई दे। और तू तो डोले टहरम जानू ढेर हऊ। अब जब आई है शादी ब्याह में मनई का करत है, आई है से टोला पड़ोसी रह के घूम टहल लेथी, बतियाई लेथी, नहीं सब अपने अपने घरे तो चला जाबे करी। शादी ब्याह में मनई आवत ही, यही भी तो जुहाती ने, क्योंकि उसका भेंट होता का? हाँ, भेंट तो नहीं होता है, कि सही में। हो बड़की माई हईन कि नाई हईन? बड़की अम्मा जवन हईन। बड़की अम्मा? हाँ। बड़की अम्मा बाहिन। बाहिन? तब बाहिन अब। चलो पता नहीं बड़की अम्मा के घर अब गइन, कारे धरना है, समय जानत हमार उर्दी सुर्दी बोआ बा है। हाँ। अब बड़की अम्मा जात नीलगाह राखे जाथिन और अपन गोरू सोरू भैंस वैंस में लोग परती परब गेहूं सेहूं कटई बा। हाँ। चरावो चली जाथिन। अब देखा बड़की अम्मा हो का, का करबू बड़की अम्मा पूछत हऊ। हम का जाई भेंट कई लेई, नाहीं तब सदिया बीते काल ई जवन बा हम चली जाब अपने घरे। काहे हम रहबै का? जाई बड़की अम्मा से भेंट कई लेई रच के। ये इनकर बात बा। आई हैं दुआरे टिक नाई सकतीन, लकलकात रही, चौड़ा मारत रही। हाँ, जा अच्छा भेंट कर बड़की अम्मा से, जा। चला ठीक बा, तब जात है भेंट करे, तब से दुलहिनिया दाल भात चुरे, चुर जात है, हमके बोलाउत, हम आउ खाई लेबे। चला ठीक बा है। हाँ, जात है। इहा एनकर काम बा, इहा एनकर काम बा। दुलहिनिया गई बनवाए कि फ्राई उराई कई दे, बनाए दे फिर से। चल दिन कजनी कहाँ टारा जाई, बड़की माई बा है। अब नहीं भौजी के अपने हम का कही, जवन भौजाई आप बोलाई ले है ना। अब यहाँ कुल मेहरारुअन बोला ले, चढ़ना पहलवा काई है, तोड़ा था बहनी, नाई कहते हमारे पतोहिया के संग, हमार पतोहिया जने से झुराए के लकड़ी भाई जाता इनके सब चक्कर में। खाना दाना बनत बनत खियाल के तैसे लकड़ाई गई बा है। चली जाई देखी, हम देखी और दूसर काम देख ले। वो तो गए देखे टहरे टुहरे। का अम्मा, का करत हऊ बड़की अम्मा? का बिटिया? पा लागी। खुश रह बिटिया, कहिया आऊ है? अरे आई है आज 2-3 दिना होई गवा, सदिया मुहैया आई है। और जौन ना अम्मा, ओकरे यहाँ हमरे भौजाई नंदियो के यहाँ ना कौनो चीज आटत नाई बा जानू, खाए पिए बिदा। अब का करे, चली आओ बिटिया, हमने ऐसे हइये ही है। जानू, कौनो चीज बनाई देत हन, कौनो चीज आटत नाई बा खाए पिए बिदा। खाना जे कहा हमके खाना दे, तो कहथन खाना हइये नहीं, पतोहिया कहा तो खाना ही नहीं बा, चुकी गवा बा है। तो हमार नंदू कहिन कि जा बनाई दे, अब उ गई है बनवाई। नहीं, ऐसन जानी बिटिया हइये ही है। तब हमका जब से उ बनाए, तब से हमका चाही बड़की अम्मा से मिल जाए ना, चली जावे। ठीक करी बिटिया, चली आए। तो हमका जब से आवत है, तब से तोहसे भेंट करे जावा करी। हाँ, ठीक करी। हाँ, तो एक मारी जवन भाई चली आई है। तब अउ बड़की अम्मा का करत हऊ? यही तो तोड़त रही बिटिया, हमका तोड़ लेई हन। लकड़ी तोड़त हऊ? लकड़ी हमका तोड़ लेई लगावे सगावे की। चलो ठीक बा, गेहूं कट गया बड़की अम्मा? हाँ, गेहूं कट गया बा। चलो ठीक बा है। और हाल चाल ठीक बा? भूसा उसा रखाई गया बा कि नाही? धराई गया बिटिया। रखाई गया, हमका ना रखान होत तो चली रखवाई खुआई नाही, रखाई गया बा, ओन्हे देखी तो जानत हऊ। हमका ना रखान होत तो चली लपट के रखाई जाए, आई है और का जवन बा है। जानत ओन्हे देखी तो कहीं त्योहार खात है, नहीं नेवर करे। हाँ, नेवर तो लागे। हाँ, तब? नेवर तो लागे, हमार नंदिया तो जरैला, अब जरत रहत है। तब जानत तो हऊ। हाँ, नंदिया से बढ़ के जानू, जौन हो उनका पतोहिया बा है, हमरे नंदियू के। हाँ। पतोहिया जानू, पतोहिया के कुल पैसा के मलकिन बनाई देहे हैं घरे दुआरे के। ऐसन उ हइये है, कहत है ओन्ने। लई आवत हैं, थोका थोका कमाई, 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 कुल दई देत हैं। उ लेहे बा, कटर, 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 कटर बतियावत है बहुत। हाँ। जानू, कटर, कटर बतियावत है, खाना कहत है, खाना भी त कहत है, खाना नहीं बा है। ऐसे वैसे घूमत है नी। इया करत है, उआ करत है, मार ऐठी वैठी है। तब हमार नंदू कहिन कि जा बनाई दे है, बताई, तब गई है बनावत है। कहा त मांग के ना खाई चाहे। अच्छा बताओ, हम आई है तोहरे घर, हम चली मांग के खाई? हाँ, बतावा तो है, सबके देवे चाहे, हाँ, के आई, के ना आई, हित नात सबके हेर के खियावे चाहे ना। खियावे चाहे ना। हाँ। ऐसन ओन्ने हइये ही बिटिया, का करबू? का करे, तब तू चली आऊ बिटिया, बियाह नियर आता है तो आपन आऊ तू। गदेली गदेला लइके। तो का करी, ए बड़की अम्मा, हम कहा जवन बा चली, जवन बा ननद है, ननदे के यहाँ मनई दू चार दिन भौजाई आगा नाही जाती, एक आध महीना पन रही के, हाँ। कि चाहे संभार उभार दे, कई करवाई ले, जवन बा कुछ काम करे के कहे, और भौजा पतोहिया बोकर ना कुछ करहिन के का के जवन झाऊ झाऊ लगी बा, मलकियाना अपनो आगे आगे करत, तो हम वहाँ का करी? तो है, नाई चाहत रहा, जानू, इन्हें ऐसन हइये ही है। हाँ, जवन भाई, अब सही कहत हऊ बड़की अम्मा, नहीं आवे चाहत रहा, हमहू आई पछतात है। अब ये सब तो आई गए बियाहे में, बियाहे में, अब बियाह फरी ने, हमार ननद बोलही ने, हम जाब ने, जाब ने, जौनी दिन बिटिया के रहे, चाहे बेटवा के रहे, जौनी दिन बियाहे के दिन जाबे। तब का न, बियाहे का आवई अपन। बियाहे का आऊ, चुप मार के अपन खाए पी के विदाई होए, दुलहिन आए, था होए, चली जाब अपने घरे। हाँ। का जरूर बेन कर यहाँ रह बिदा, चार ठे बात सुनाई बिदा। खाना जब पेट भर नहीं मिलत है, जब खाना खाए चलत है, तब खाना चुक जाता है। हर टाइम उनकर खाना चुकत है। ई नाई बा कि एको टाइम खाना टाइम से तू पाई जा। और जानू, अब भतवानी के पकौड़ी बना रहा ने, पकौड़ी एक्कौ नाही पावा हम। पतोही जानू, भतवनिया के ना पकौड़ी बना रहा बड़ा, और ओकर पतोहिया ना तगाड़ी के लइ गए, चोराइ के रख दे। जब हम गए खाए ना, पकौड़ा नहीं पावा। और बदवा में जब देखत हई ना, उ ओकर पतोहिया जवन बा हमरे नंदिया के घरे में कुल नौकर, ओ पतोहिया के भौजाई आई हैं, और ओकर बहिन आई हैं, कुल आई बा है, कुल भीतरई खात हैं बल भर। हम गए देख के बस चली आए घरे में से। हम कहे अब यहाँ बैठी रहब तो हमरे थूक चुइ जाए महक सुन के पकौड़ी के। ऐसे भैया यहाँ नहीं खाई, हम ही न खाबे, हम चली आए। बतावा ले, एन्ने ऐसन है? ऐसन है तब। बतावा बहिनी, एन्ने ऐसन है, एन्ने? जब हमार नंदियो नाही ओथा करत है, उनके नाही गम में बच्चा, तोहरे लड़का के शादी हवे, तो तोहे मलकिन रहे चाहे ने। पतोहू तू मलकिन जे देहो, तो ई नाही जानत हो, हमार भौजैया आए, भौजैया हमार कौनो चीज पावत आ, खाए बिदा के नाही पावत है। आ? तो उन्हें सोचे चाहे ने। खोजे चाहे उन्हें ने, हाँ। सोचे ई चाहे। नाई लगत है कि हमरो रिश्तेदार हैं, हमहू धई देई ना थोड़ता। ओ अपने रिश्तेदार के नाई, उ अपन लई जाए के, अपन मलकिन तो हइये बा, अपन लई जाए के धई देता, अपन रिश्तेदार अपन खियावत पियावत है। अब इनकर रिश्तेदार अपन जैसे मन होई वैसे रहे। तो इनकर खुद कमी बा है, रुपया से लेके, पैसा से लेके, गहना से लेके, हर एक चीज उनको के दई दिए हैं। धरे उसारे बिदा। तो मलिकाना तो पुजउबे करे। हाँ, मलिकाना तो पुजउबे करे। तो वैसे ही पुजावत बिटिया, का करबू? तो वही आवे ना चाहत रहा बिटिया बेटवा का देला लइके। नाही, अब नहीं अउबे, ठीक कहत हौ। अच्छा, चला ठीक बा अम्मा, चली नाही कहीं ना कि गई हैं जवन बा है, पता नाही कहाँ गई हैं घूमे। चली घूम टहल ले भाई, चाहे जवन भाई देखी का करत हईन। और जानू अम्मा, और जौन भाई, जब जब मर्जी कहे, जब जब आउबे न करइहैं, तब तब तोहसे भेंट करइ आउब। जब से तू जीबू, तब से भर भेंट होइ जाए। हाँ, और नहीं मनई मर हेराई जात है, कहाँ कैसे भेंट होत है? तब हमें आउब तोहसे भेंट करे। चाहे हमार ननद केतना जरे। आऊ बिटिया, हाँ, आऊ। जवन बा है। तो बड़की अम्मा तू आऊ नाही, जवन बा नाचे गावे। हम नाई गए जानू, कहा नाई न तो जाबो कैसे? पूछे नाई तो ऐसे ही जाबो केहू के दुआरे? सही बात कहत हऊ अम्मा, जब नाचे न आवे अंगनवा टेढ़, नाचे गावे तो उनकरे खुद नाही आवत रहा। सहूर के थौक नाही बा। हाँ, सहूर के थौक बा नाही, पतोहू बा, पतोहू के सहूर नाही बा, अपनो खाली चोराई, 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 चोराई खाए, अपने नैहरे ससुरे वाले के खियावत है, दूसरे के देते ही नाही बा है, नाचे गावे के सहूर ही नाही बा है। हाँ, ऐसे सास बा है, उन्हों के नाही सहूर बा है, और रच के तू नाचत गावत रहो, जौन तोहई कहा नाही है। हाँ, आवत रहू, नाचत गावत रहू, आंगन जरा भरा रहत रहा। ऐसे बेद में सुन्न लागत है, न केहू नाचत, न केहू गावत, न केहू कुछ करता, केहू करतबई नाही बे, के नाचे गाए? तब करतबई नाही तो नाचे गावे। पतोह बा, पतोह हर एक चीज चोराई चोराई रखत है और नाचे गावे के सहूरई नाही बा है। त आंगन तक अनिहार त देखात ही बा है। तब बिटिया जब नाई पूछे त हम नाई गए, काहे जाई? तब अउतू त रच के खातू, पियतू, नचतू, गउतू, अच्छा लगतई ने। हाँ, तब। चला ठीक बा अम्मा, तब ये नाही बोलाइन न अपने बियाहे में, जब नाही तोहे पूछिन नाही आऊ, जाए दे, उब्बो मत करू। कहाँ जाता ही है, अब माना हम कहीं चलत, अब चलत, उहू बिना न खाना पानी देन, ठेल के बहरे निकाल दें, तब का करबू, बेइज्जत बा है ना। हाँ, और का ना? हाँ, तब ऐसे बढ़िया का जरूरी बा तोहे लिया जाए बेइज्जती करवावे बिदा। हाँ। हम जाबे न करब ना। चला ठीक बा अम्मा, अच्छा हम चलत हई, हम अपने लड़का के शादी करबै, हम तोहे बोलउबै। हाँ, बोलाऊ बिटिया ना, आऊ। हम बोलाउब रे, हाँ, आऊ। हमार लड़का सियान होता है, हम अपने लड़का के शादी में तोहे बोलाउब, बोलाए के तब छोड़ब, तोहे आऊ हमरे हाँ, यहाँ। आऊ बिटिया। हाँ, आऊ। बोलाऊ ना, हम आउब जरूर। हाँ, तोरे बेटवा के बियाहे में। चला ठीक बा है, तब चली हम। जे पूछे काहे ना आउब? हाँ, नाही आऊ तू सब कहे में। हाँ, अपन आउब, नाचब, गाउब। तब का ना? चला ठीक बा अम्मा, चली तब। चला तब। चलिए, अब कुछ देखी, देखी, खाना बनवत रही, चली देखी ना, फिर न मिले खाई बिदा। हाँ, चला देखा, हाँ। देखे कि ना। हाँ, चला ठीक बा, चलत हई। चल। मम्मी हो। का? मामी किधर गईन, देखात नाहीं हइन, खाना बन गया बाटे, अब सब खात हइन। मामी तोहार कब्बा यहीं कहाँ की जात है रच के, अरे अम्मा के जौन बगल वाली पड़ोस वाली अम्मा नाहीं है, हाँ। वो बड़की मम्मी, वो बड़की अम्मा के कहाँ चलते, बड़की अम्मा से कहिए भेंट में वहीं दाई आए रहे तब वही गहन भेंट करे। हम कब तक जोहत है? दाल चावल बन गया? आए नहीं, नहीं। हाँ, बन गया, सब खात है ना, रचका बजा जाती, हम लोग खाए डाले अब। आवत नहीं है। तब आही फिर मांगी, तब का करबू? हमरे भूख लगी, हम का करी, हम जाते खाए डाले। जा दुल्हन लइया खाई ना, जाए जब चौड़ला मारत हैं, टहरत हैं, अपने मन के आए हैं। जोहत ही होते नहीं हैं, सब खाए चुके ना, रचका बचा बाटे। आई नहीं अब, हाँ। अभी मारी कह रहे फ्राई उराई कह दू, बढ़िया बनाई दू, आए रहे कहीं भूख लगी बा। जब खाना खाए को तबे में का उठा खाए। हाँ, तबे हाँ, चल देही। चल देही। ये बता रिश्तेदारी आई हैं। चल देही, हाँ, मतलब आई हैं नी नंदे की, हाँ, टहरत है सकता हूँ भैया। जा लेके आओ खाना, ले आओ हमरे लग में बैठ के खा ले, जा। जा, जब अही तही पता नहीं अही कि नहीं अही, कतौ को जा। चल तब जाई खाए ले खानवा हम। खाए को दुल्हन कुछ आए के बतावा, काला तेल उठे मटी मंगरा हित ना ताए गेन। कैसन तो छोटका लाकिट भर पहिने है, उ लाकिट ओकिट बड़का हम बता, हम सोने कंगन हार बनवाए का के है, तोही सजी बजी रहे चाहे ना। पहिन लेब, अब इतना गर्मी बाटे मम्मी, पहिन ले, बहुत गर्मी है। बतावा। काल पहिन लेब ना, काल। गहना पहिने रही इतना, जब मेहरारू आवत है, का देखी, कहीं पतोहिया कुछ बा नहीं का? काल पहिन लेब, हाँ? जब बरतिया जाए लगे तब। बरात जाए लगे तब पहिन, जा सज बज ले। चलो पहले खाना खा ली, भूख लगी हमरे। खाई ले। मामी अवती नहीं, कतना जोही उनके, हम खाए इतना हम बतावा, गहना गुरिया बनवाए दिहा, छागल बनवाए दिहा, पेटी बनवाए दिहा, हार बनवाए दिहा। गई हैं भुखाने न हो, उनकर हमरे भौजाई के पता ही नहीं ना, अब हाँ, यही तो कहीं कि खाने नहीं पावा। मम्मी इतना रस्सी गुजर हम खा जात है। इतना ही? हाँ। तब का कही, अब ओन्हाई हम का कही, बतावा। खाई डाली तब हम। खाई डाला तू जानू। खाई डाला, जाई ले दाल चावल। हाँ, दाल चावल फ्राई व्राई करे है बढ़िया से ना? हाँ, बढ़िया फ्राई व्राई करे हाँ, है। खाई ले। का भौजी? दीदी? का? का करत हऊ? है बैठी है, दुल्हन खात हैं। खाना हो गया खाना दुल्हन? है मामी, खतम हो गया, रच्ची गुजर हम खात है। का बहिनी, तू खानवा चुक गवा? तब का? हमके जोहू नाही, तब से मामी के तब से रहा खाना चुक गवा। हम मामी, तू कहीं कहाँ चली गई रहुआ? देखाते यार, हमरे भूख लगी रही, और खाई दीदी डाला। से बताइ के गए रहे, बड़की अम्मा के लगे जाते, तब से खाना बनत है, तब से जाते बड़की अम्मा से भेंट किए, तो ना बियाह बीततई मान हम चली जाबई। रच के बचा रहा, हमरे भूख बहुत तेज लगी रही, हमका खाई रख, तू औते नहीं रहू। अस महा भखोलियान है तोहरे सबे के, कि समझा ना ये, तोहरे सबे के यहाँ यार बहुत बेकार बा है, जे आवे खाए बिदन मर जाए। तू तो चौड़ला मारे चल देथू कहीं। चौड़ला मारे गिरे बड़की अम्मा से गई है, जवन भाई मिले तो चौड़ला का अब मारे नाई गिरे। जानत हौ, जब 10, 20, 30 ठे हित नात मेहरारू बिटिया बहन जुहान हईन, त खाना बने गप से चुप त जाबे करे। सब बुखार ने सब दोहराए सब अपन दोहरावत हैं, तेहरावत हैं। आखिर हमार दुल्हनिया देखत हौ लकड़ान जाता है। तो का करें तब लकड़ान जाता है इनसे? करते बखल बियाह में इतना काम करत है, बनवत खियावत है यहाँ। भूख में जब खाना खाए जाते तब चुप जाता खाना खाए जौन भाई, कौनो चीज बा नहीं। अभी रस वगैरह हम खात रहे। दहर हमके खाई। जुठवा बाटे, जुठवा खाबू? हाँ, दह ता जुठवे खाबे। तो का करबे? हला। दहर खात है ये। ये खाई ले ने भाई, यो न मिले खाई भी जाए। खाई ले इहो, और नहीं भाई, इहो न मिले। जौने हाँ, भाई पेटे में, तो मम्मी, हाँ, जुठवा खाए लगी। पेटे में जौने राहत हो जाए, वही खाए दे, खाए दे। भौजी हमार खाए बिना छटपटात है। जब डोरे से टहरबे सघात ही नहीं ना, का करे भौजी हमार खाए बिना छटपटात है। दुल्हन जी घरे हितना थे, रचिया मुँह है। कैसन तारी आया होता है? ऐसे करे रहा करे। हैं? यह हमारे सामने तोपे रहा करे, कैसन जाओ। बा, बढ़िया तो बा है, फ्राई करे रहे। हाँ। कहीं कैसन आवत, बढ़िया ही नहीं आवत दलिया। लेकिन खाई ले ना दीदी, दूध के तो जान बा, लेकिन केहू से चर्चा मत केहू कि चर्चा कई दे। नहीं ना करबे, खाई ले। अब का करी, खाना नहीं ना, अब मनई कहा बा है कि सासू के पतोहू के जूठ भल कि पुआस भल, हाँ? हाँ, कहवतिया सही नहीं ना कि सासू और पतोहू के जूठ भल कि पुआस भल, खाई ले। जब भुखान हो तो पतोहू के जूठे खाई ले। जौन बतावे तौन खात है, जौन पतोहू जौन बा, आँखी ना देखबे, चाहे जैसे मन हो वैसे खिया, कुल खाए परबे करे। खाए ले का कहीं करी? कहाँ घूमे गए रहू तब अउबे नहीं करू, हम का करी? हमार बेइज्जत करत है, ऐसे बतावा। पकौड़ी बनाए रहे, बतवान के पकौड़ी, पकौड़ी कुल चुरा के धई दी। गए देखे गए, उहो नहीं मिला। चुराए रहे नहीं तो मामी। हमार न जौन बा भौजइया आई जाए, पतोहिया तो के मलकिन बनाई दे है। पतोह जौन बा है, पैसा से लेके, कौड़ी से लेके, गहना से लेके, गुड़िया से लेके, सारा चीज के मलकिन बनाई दे है, हैं? अपन इतना तो ना जो हो देख सकत हो कि हमारो इतना तो आई है ना, कौड़ी पकौड़ी खाई कि ना खाई। उ गए घरे में देखा था बेडे पर जवन बा है पकौड़ी, अथा बड़ा कुल अपने बहिनी के, अपने भौजाई के वही खियावत है, हम देख के चली आए। ए, मम्मी, कनी कहाँ घूमत रहीन। तब तो भौजी नाई पाओ का पकौड़िया, नहीं, पकौड़िया? पकौड़ी नहीं पाओ, हम देख के चलिए, नहीं कहीं का मामी आई हो, खाबू ना खाबू पकौड़िया, हम अपन चुमार के चली आए। अब हम का दुल्हन पकौड़ी कहत हन, हमके ओरहन देत हन, पाए ना मम्मी, दिन भर पड़ोसी के यहाँ पहुँची रहत हन, खाई में देखावे न करी, हम का करी, सब खाई डालेन। अच्छा, हिस्सा से धरे चाहे कि ना धरे चाहे? अब ये देख लो, अब बियाहे, पतोहू के, अब बियाहे पतोहू हैं। बियाहे शादी में इतना हिस्सा लगाए के नाही रखा जाता है। यहाँ चट्ठे मना यहाँ खाई ना आवत हन। तू कतौ मत जावा कर, अपन खाए पी लिहा कर टाइम से, जानू। अब चूल्हवे पे बनत रहे, तबे जा बैठ हाँ, खाए रहा कर, खाए पी लिहा कर, अखिल हम हाँ, तो कितना खाए लिहा कर अपन बैठ के। बनत रहे। पे खा, तबे पाऊ, नहीं ना पउबे। आ पहले चावल भात बनाओ, तबे हमें देवा करा खाई लिया। ठीक बा है। पहले हमें खाना दे, तब दूसरे के दू। हम भक्ति है। आई हैं, भक्ति बनी है। जा, अच्छा, एक गिलास पानी लेता, दे दे अपने मामी के। जात है। दे दे। दलिया तनिका नाई है, आम उम नाई बा का, जौन बा खट्टा खट्टा आवत दलिया। आजकल आमे के बहार आई बा है ना, आ? मार आम नाई है, इतना खट्टा बना, हमके चलई नाई देता है। खाए ले हैं ना घान बकुली सहरी की, तू हई हाल भय बा। बहुत ज्यादा हाँ, गई हैं पड़ोसी कोरी लगत करब चाप के आई हैं, आई हैं, त इहाँ कहत हैं खा भूखान है, हे ई भाई है, हो भाई है। हाँ, बड़की अम्मा के यहाँ गए रहे ना, बड़की अम्मा बनाए रही जौन भाई, इडली बनाए रहे, वही दे रहे खाए हैं। अच्छा। हाँ। तब तू टहरता ही हौ कि नगर नगर जात हो अड़ोसी पड़ोसी बगले, हमके कहवावे बिना लगी हौ। कबो झगड़ा कजिया में बता कही ना दे बगली वाली। काहे कही दे, ऐसन हमार अम्मा हबे नहीं किन, बड़की अम्मा कही दे ही। बतावा। लाई या दुल्हन तन से दे दे अपन। दे का के ताहर पतोह चोराई चोराई धरे रहे और सब खाए और ना दे। अला मामी पानी पी ले। दे। देखू, खाइन नाई। गई रहन वहाँ से ओथा खाए के आइन हैं। का खाए के आइन हैं? इडली। इडली खाए के आइन हैं? हाँ, वहाँ खाए के आइन हैं तो गर्ज बा ना, यहाँ आए हैं, ताव देते हैं। और हम खात रहे, हम खाए दिन मम्मी, देखो तो। अब हम ना खाई। छोड़ तो दो, खाओ ना पूरा। इधर तो से आम नाई है, तो चले नाई देता खट्टा के मारी। आम नाई डाले है, आम रच के चार पाँच डाले रहे। चलो ठीक बा है। पैसा जब तोसे 10,000 हम माँगा, त कैसन तू हमके 5000 लिया के देहे हौ? त जितना हमरे रहे उतना ही देबै ने। कतौ से जब चोरी करके लिया देब का तो है? दुलहिन, मामी तोहरे कहे रहे 10,000 सदिया में लेत आउ, काम बा, 5,000 लइ आई हैं। अच्छा, 5000। 10,000 लिया है, ठीक बा, 5,000 तोहके दे दिया, 5,000 हम अपने लगे धरे हई। अब हम बाँसे को करे के होत है, अब हम दौड़ी ही सब, अब तोहरे नंदियो दौड़ी के, जा मामी को उनके पकड़ लिया। अच्छा, उहम देख चाहे कि ना देख चाहे, हमरे लगे रहे चाहे कि ना रहे चाहे। हाँ, रहे त है, ये मन हम माँगे रहे उधार, त उधार देई थे। तहन तू 5000 दू। अब ने छुनहावन में है, या चाहे हूँ, या चाहे कोहबरे, चाहे चारों कोई चाहे ने। अब रिश्तेदारन से माँगत रहे दू तीन दरे से, केहू 10,000 देस, केहू 20,000 देस, केहू 5,000 देस। अब ये पैसा जुहान बा है, चल अब काली काम दे। चलो ठीक बा है। ठीक बा। जाई मम्मी तो? जा। दुलहिन हो, ए दुलहिन। का मम्मी, कैसन बोलावत हो? वहीं फिर वहीं गए तो फिर पैसवा हमें दे रहन जौन 5,000 था मामी ने। हाँ। ओके बोलो सोना के लेके बैठी रे भाई, हमारे सुध भाई, हला लाई जाओ, एक गठिया के कायदे से धई दे 5,000। अच्छा, 5,000 बा? तब। चलती मम्मी पैसा दे हैं, रख देबै, इनसे एक आध 2,000 झटकू लेबै, का पता चले का मम्मी के। हमेशा जवन बा देखे, हमार बतिया सही निकलत ने। मलकिन पैसा से लइके, कौड़ी से लइके, बता देखे, पतोहू के मलकिन बने है। चाहे तो निकाल ले, तब का करबू? नाही, बरसन पतोह नाही ने निकाल। निकाल जरूर ले, इतना पैसा देखे बा ना, तो हाई पतोह निकाल जितना पैसा जे देहे बा, 50,000 लइ आन देहन है, बम्बई से आई है, और 20,000 नैहरे से हमरे बताते भाई देहन है, 10,000 चच्चा के लड़किया देहन है, तोहसे 10,000 माँगे, 5,000 तू दुहू, त ई कुल हमार दुलहनिया ही रखे बा, ऐसा तस नाइन हमार दुलहनिया। चला देखा, बढ़ाए चढ़ाए रह, पतोहिया के मलकिन बनाए रह, देखा का आगे ना कपारे चुरे, तब तोहरे समझ में आए। नाही, शादी बियाह आए के पहुँचा, काले शादी बियाह बा, दुलहनिया हमार सब रखे बा है कायदे से। मलकिन बना। चला दीदी, तब ठीक बा है। हम खाए पिए है, अब पतोहिया के दे दी पैसा, ले जाई धरे दिया, और चलिए हम रच के आराम कर ले। जा आराम कर ले। खाए पिए है, जान ला कि अब बैठा नहीं कर जाता, जैसे आराम कर ली, लोट पोट ले। हाँ, जा आराम कर ले, जा। ए मम्मी। का? संझा के खाना बनावे बिना सब्जी उब्जी कुछ ना, जा तू ले आओ तू। द पैसवा जौन देहे धरे बिना, 5,000। पैसा दे, पूरा ले आई। लेत आवा। लेके आवत है। जाए लेत आई सब्जी उब्जी भैया, सब जुहान फुहान है खाना वाना बिना, जौन देखी कुल आइटम ले ले सब्जी में। हला पैसा, जा लेके आओ सब्जी। कैसन दुलहिन 4000 देखात है हो? त हम का जानी का, हम चोरा लिया का था पैसवा? आखिर हम 5,000 तोहे देहे रहे ना। 5,000 दे रहो तो का हम ले रख लिया का? ऐसन कहे के बात हमके बद का कुल अपने पैसा अपने लगे रखा करा। और जौन वहन पैसवा कुल देहे रहे? अरे ओहने पहलवा खर्चा करे रहो, जौन मांगे रहो, सुध करा, भुलाई गयो का? याद करा, पहले इनको मांगत रहो खर्चवा, चाउर, गेहूं, दाल आए रहा कुल, बासमती चावल आए रहा, दाल आए रहा, वो खर्चा नहीं हुआ, कुल मांगे रहो। 4000 बा, कहा थन कुल हम जानबई न करी थी। तो का हम चोराई लिया, कैसे बोलत हऊ? नाही, हम कहाँ कहा था तोहे चोराए लू, वही सोचा था कितना हम पैसा कौड़ी तोके हम दाई देइत है दुलहिन। कहत हवे हाँ? का भवा का हम रख लिया का? हम जात हई, चोरी के इल्जाम लगावत ना, कुल अपने लगे रखा करा पैसा, हमके मत दिया करा। का भा दीदी? कुछ नहीं हो। कहे तार पतोहिया देखा छनछनात की भागी। तू कहाँ सुनत रहू? हम यहीं रहे, जवन बा तू सुना रह के आवाजे में काने में भनक गवा, कथे कैसन जवन बा है, ओ, पतोहिया छनछनात के साथ बहुत गरमात रही। हमका जाई दीदी से पूछी काहे गरमात है, देखत है तो भागी जाता छनछनात की। कुछ नहीं, वैसे गइन है, पैसा वैसा कुछ बात रहा। कैसन बात पैसा के? पैसा वैसा दे रे, हमरा से भूल चूक होइ गवा होए। वह कहत हन कि वह कि 5,000 दे रे, कहत हन कि दिहिन सब्जी बिना जात रहे, 4000 बा। तो हमें कत और मलकिन बनाए रहे पतोहू के, और मलकिन बनाए रहे, तब देखा जवन बा है, तोहार भाई और नाश कइ दे। नहीं, ऐसा तो नहीं। नाश करे तब सही बा है। देहे हो 50,000 कहत रहो, देहे है ने, उहू में से कुल भौजाई अनवाए, बहिन अनवाए, वही भीतरे भीतरे ओढ़ना कपड़ा मंगा के धई दे, ताक के रह जाबू तू। देखत रह, देख का करत ह, तहार न नाश किहे ना, तू 1 रुपया पाई जाबू त जानत तो है। फाने हो जौन बेटवा के बियाह न उछड़ी हो, त देख पूजा न पकड़ी हेराई जेबा त कहेगा न तहार बेइज्जती भवा। नहीं, ठीक बा है, ऐसन बात नाहीं जानू। जानू भौजी, तोहे का बताई, 50,000 एक नहीं दिहा, 20,000 एक दिहा, 10,000 एक दिहा, 5,000 तू दो। अब पैसवा के हम हैं के दो दात है ना, हम कहियो से कहै नाई जात है, कहत है कुल तोहे दइ दिहा, कुल लग गए, गोहूँ खरीद के आई, चाउर खरीद के आई, दाल आई, तू मांगत हऊ, बता पैसा कहाँ बा, पैसा कहाँ बा, का बताई हम? का कहत रहे हम? हमार बतिया विश्वास नाई करत रहू ना तू? हवा समझे रहू हमरे बाते के। हम इनका चाल चलन देख लिया, तो पकौड़ा भी बताई दिना, धरे रहे पकौड़ी, तो कहत हमार पतोहिया अइसन हइये नाही बा है, भीतरे खियावत है, तोहार भौजाई हम हई, तो हम खाए के जनबे नाई किहे, तो का जनबू तू? ऐसे मलकिन बनाए रहे, जौन बा पैसा कौड़ी कुल नाश कइ देता, कुल कुछ की गवा 60-70-80 हजार रुपया। केहरो नाही भऊ। अबे बारात काल जाए। हाँ। अब केतना माना लाख 2 लाख धारा होबे, इहन पैसवा हमें कुल मोटरे गाड़ी काम ना देतै। सही काम देतै। हाँ, काम देतै। आखिर तोहे धरे, ई सब पैसा तोहे धरे जाए, अपने कब्जे में रखे जाए ना, तोहरे ताली कुंजी ना जाए, अलमारी ना जाए, ओमन लाख का के धरे रहे। चला ठीक बा, अब तो बताई देता कुछ, जब हम हो दिमाग लगाई नहीं तब उन्हें के मलकिन तो बनाए रहे सही में। कहत रहो घरे के हमार बड़की पतोह हईन। हाँ, त इहे चाल चलन देखे रहे ना, छोटकी पतोहिया आए ना, उहो वैसे ही करे। देखत रहो तू। चला ठीक बा। नहीं, अबे से मलकियाना तू पुजाऊ। हाँ, देखत त हइये ना, तो काल आइ जाई त भाई का देखभाल तो उनकर करबे करब अब। वो तो आपन खाए चबाए के लम्बा हो जाई, कल बरात और छोटकी आए तो छोटकी आपन उ ताकता ही रह जाए, वो तो चलाकी आगे आगे लगाए रही। ताई के हमार 4000 गई। हाँ। आखिर विश्वास बा, अब जौन कहत रहे सही कहा ना बतिया। हाँ, ठीक है, कहू जानू। अब हमसे अपन बतिया लेत है ननद भौजाई जवन बा है। चला ठीक बा है, तब हम अपन चलत है, अपन ही सास पतोह समझे। चल अच्छा, खाए हो, आराम आराम करा। अब हम चलता अपन ही देखे। हम वहाँ जात है बाजार उजार अपन काम करे, अपन जाए कुछ लइयो के दाई दे, अपन कैसे काल बीत जाए, पर 2 दिन हमार शादी पतोहू के उ जवन बा है उड़ावत, तब पतोहू उड़े आसमान में, तब मजा आई। देखा, ऐसे मनई मजा लेते हैं, आसमान में उड़ावा, मजा आए।